राधे राधे यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। कुसुम मिश्रा अवधी में आप सबका स्वागत है। आशीर्वाद कामना करी था आप सबसे। और मैं आपकी कुसुम मिश्रा अवधी, अवधी गीत लेके आई है। I hope आप सब, उम्मीद करी था आप सब अच्छे हों, स्वस्थ हों, मस्त हों। हम भी अच्छे हैं। और अपना प्यार दुलार हमारे चैनल को खूब ऐसे भरपूर देत जइहीं, भर भर के देत जइहीं। और दो चार दिन से मेरे चैनल वीडियो का टाइमिंग बदल गया है, इसलिए आप लोग बराबर देख नहीं रहे हैं, व्यू बहुत कम आ रहा है। और आप लोग से यही हाथ जोड़ के निवेदन है, फुल वॉच की वीडियो ज़रूर देखा जाए, बीच में गीत की स्किप न करें। देखा, एक पत्नी का कहत है, गीत के माध्यम से आप तक पहुँचावे चाहत है। और पति ना कमाए तो भी पत्नी से बिना पैसे के नहीं चलने वाला है। और महंगाई इतने ज़्यादा है। देखा का कहत हैं, ये बहुत पुराने ज़माने के गीत है, हमारे दादी अम्मा के मुँह से गाया हुआ गीत है। पुराने, हमारी एक चैनल ख़राब हो गया, उसके पे हम अपने चैनल पे डाले थे गीत, रेलिया बैरन पिया के लिहे जाए। गीत को हम गा के सुनाएंगे और गीत के माध्यम से आप सब तक गीत हमारी जाएगी। कैसे लगे प्यारे प्यारे कमेंट में आप सब ज़रूर बताएं। देर न करते हुए गीत को सुना चलते हैं। राधे राधे। और प्लीज़ आप सबसे रिक्वेस्ट है कि हमारे चैनल के भी सफल करत जाएं। नहीं, आस पड़ोस के आदमी सब, एक साल हमारा चैनल होइ गया। अभी चैनल में हमार चैनल मोनो ना होइ पाए और बहुत ज़्यादा आप लोग सपोर्ट भी बहुत कम मिलत है आप सबसे। तो पूछे वाले लोग बहुत सारा सवाल पूछत हैं, या सवाल के आप सब जवाब दे सकत हैं। देर न करते हुए गीत को सुनावे चलते हैं। राधे राधे। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। जौने टिकटवा से मोर पिया जइहैं, जौने टिकटवा से मोर पिया जइहैं, बरसई पनिया टिकट गली जाई हो, रेलिया बैरन। बरसई पनिया टिकट गली जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। जौने सहरिया में मोर पिया जइहैं, जौने सहरिया में मोर पिया जइहैं, लागई अगिया सहर जरी जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। जौने सहरिया में मोर पिया जइहैं, जौने सहरिया में मोर पिया जइहैं, अगिया लागई सहर जरी जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। जौने साहेबवा के मोर पिया नौकर, जौने साहेबवा के मोर पिया नौकर, आवै तावन साहेब मरी जाई हो, रेलिया बैरन। आवै तावन साहेब मरी जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। जौने साहेबवा के मोर पिया नौकर, जौने साहेबवा के मोर पिया नौकर, आवै तावन साहेब मरी जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया के लिहे जाई हो, रेलिया बैरन। तावन पहले एक बीमारी थी, उसी को बोल रही है औरत। ये पहले ज़माने के गीत है कि आवे बीमारी साहेब मर जाए, लेकिन एक एक बात बतावत हैं, लेकिन हमार पिया जाए जिन परदेस। तो गीत हमार कैसे लगी, वीडियो को लास्ट तक आप लोग ज़रूर बने रहिएगा और प्यारे प्यारे कमेंट में ज़रूर बताइए कैसे लगा। प्लीज़ आप लोग हमारे चैनल पे फुल सपोर्ट करिए, जैसे सबका करे बहिनी दीदी। आप सबसे भी निवेदन है, बीच में गीत की स्किप ना करा जाए, लाइक कमेंट जरूर करके बतावत जाए, हमरे हौसला के बढ़ावत जाए। आप सभी हमार गीत कैसे आप सबको लगत, अच्छी लागे, ज़्यादा ज़्यादा के शेयर करत जाए। राधे राधे। फिर मिलते हैं ऐसे प्यारे प्यारे लेटेस्ट वीडियो के साथ, तब तक के लिए राधे।